हमार सब अलुइया खाइ डाई सुअरिया। का करबू बहिनी, अब खाइ डाएन, यह जिन रोवा। अब बहिनी, हम कैसे कचलुइया खाबै? जाए दे, मनई रहिहैं तो फिर कचा लिहे। चुप रहा बहिनी, चुप रहा। अब बहिनी मोरवा, हम कैसे हमरे अलुइया के पपड़वा बने? सब बजारी से मिले बहिनी। चिप्सिया कैसे बने? हमार गदेलवन बहुत खात ही बहिनी। अरे सब पैसवा रहे, सब बजरिया में। आज बहुत देर की उठी वही भैया, बहुत जड़ात रहा, ही बरे ना उठे है, हवा बहत ये है। और देखत हा हमार गदेलवन तपतवा जौन आटे भैया, संझवा की बुतउबे ना भैं, सब सुलुग गवा खुथुआ। हे, सब खुथुआ सुलुग गवा, बतावा ले, इहे केतना देर चला थी, दोपहरे तक तो तब्बे करी देखा हम। चलत ही अब 12। आज वैसे बहुत देर की उठी यही, देखा हमार गदेलवन कब उठत हिन, वो तो 3 बजे उठी हैं। आ कहे रहे है बुताई दुहु आग, मुले इन्हन के जनात नहीं कुछ, तो उठबे न करे। तू हमसे मजबूत यहाँ, चला टूट गयो ना, तोड़ डाए, ये हमसे मजबूत बनत यहाँ। अंकिता उठिया बताओ। अरे उठ जावा भैया, आज हम खुदे देर की उठी यही। बहुत ठंडी लागत है। ठंडी लागत यह, संझुआ की कहे रहे है कि एका बुताए दहु सब जनी का, बुताऊ ना है, हम उठ के गए, तुहू सबे उठ उठ चले गऊ। डर लागत है हमका सबका। डर लागत है तो एमे पनिया तो डाय देख रहा, पूरा खून सुलुग ग रात भरी में। पापा कहे रहे, पापा करबे ना बहन। पापा चला गए होइहैं यहाँ पे, चला गए होइहैं आलू रखावे, केतना करिहैं, और रात की आइन होइहैं दुकानी से, कहे होइहैं ताप के जात ही, इन्हन का जा रतिया में उठाए तो तापे आपे। 12, 12। अब अबे तोहरे अम्मी ना उठी, इतना टाइम होइ गयो है? नहीं। वो तो और हमहू से ज्यादा लाउ धरी हैं, पता नहीं कब उठ के आई हैं। बारे ना आया है का बहिनी तब तो? बारे ही बहिनी, आज जानती है, जागत कब्बे से ही, 4 बजे रतिया से ही। आज सपन बहुत खराब देखे ही। ए, का देखू? अरे, बहुत खराब सपन देखे है, ये जान ला। बड़की अम्मी, हम बताई दे। अरे, यह देखे जाना, सुअरिये हमार सब अलुइये खोद ले हैं, हाँ, सपने में। सही में? हाँ, ये आज सपने में देखे है, निदिये नहीं आवत रहे, मुला का करी, इतना हवा बहत या, उठबे ना है भाई, वो थक मारा। हवा बहत ही। बड़ी ओत लागत रही। और इनका सब जनी कहे, खूंद बुताए दू बहिनी, पूरा रात ही जौन अटे, खुथवा सुलुगवा रच के बचा। देखू, देखू तू तो सब धोतिये ऐसे ताप ले, तू का नहीं कैसे बैठत हूँ। का करी? का करी? ठंडी में जरिन जात है। ठंडी में जरि जात है। धोती झार ली है, कौनो में छेद बाकी ना हो। हाँ, सब में छेद कइ लेत ही, पहिरत ही। हाँ। का नहीं कौन इनका आदत है। लगाए लगाए के। हाँ, मनई कहत है कि बटोर के बैठे के चाही। जाए दे। नहीं आए जर जे तो। हाँ, यह तो लगते रहत हूँ। खेते जौन अटे अंकिता जातू खेतवा देखियो तो अबे कि चाहिए ये पहले बनाउबू कि जाबू पहले खेत देखे, जातू खेतवा देखे आओ तू। जाई देख आई ना। हाँ बिटिया, खेतवा देखे आओ, फिर आवा चाय वाय बनाओ, पापा के जगाए आवा। चाय साय फिर आवा बनवा। बहुत ठंडी पड़त। बहुत ठंडी पड़ती है कि तनी की। अरे, सब काम वाम कइलू, तब ते तापती है। कुछ ना करे बहिनी, 4 बजे से नींद खुली है, हवा लागत रही सुर, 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 सुर। हाँ, और जौन अटे ओथा में रजइया मुही गोड़वा बार बार घुसुर जात रहा, रजइया के रुइये निकरि आवत यहाँ। अच्छा। यही ज्यादा जड़ात रहे। बड़की अम्मी, रुइये निकाल डावत या। रुइये निकाल, तनी से फाट रहा तो ओमे रोज लात लागत, रोज लात लागत, उ ज्यादा हो जात या, सब रुई निकल जात है। इसी अटे उ हल्लुक होइ गए रजइया, बहुत जड़ात ही कब्बे से। लखत ही, अब उठी, अब उठी, अब उठी। हम कहे, भाई, बहुत देर आग पकड़ावे के होए। हमहू चली खाना वाना बनैली, खेत ओत हमहू चली देखी आई, सपन देखेन यहाँ खराब। हाँ, सपन तो बहिनी खराब देखबै भाई। हाँ, हमरो पियरा है, नहीं आए हुइहैं, सब नाश कइ देइहैं कौनो जानवर। हाँ, सही है। चली जाई देखी आई। जा तू देखी आवा, हम ना चलबू? चलब हमहू बहिनी, मोरवा बिटिवा भेजे ही। हाँ। हमके जाए पापा के जगाए लावे, चाय वो पी ले तो फिर चली। जाई फिर हम देखे आई। हाँ, तू जा देखी आवा, गए यहाँ जगावे, जगाए लावे, चाय वो पी ले। बड़की अम्मी कहती धुआं आवता, तू हे कहती आई जा, हम हे कहती आई जाई। हाँ बिटिया, धुआं तो लागत है, मुला भाई धुआं ना ओमू जाए लागे। हम ही भले है भैया है बैठी तो ना, तोरे देखा खूब धुआं लागत है, लखत है बड़की अम्मी के लाग गई, उहे आटे। अंकिता गए हैं, पता नहीं कब लौट के अइहैं, अउती तो रच्चे जौन अटे चाय साय बनौती पीत। देखा कब लौटत है। पता नहीं, उ नेपे नेपे चलबे करत है, तेज से चलबे नहीं करन। हमहू जाते बड़की में देखी, हमरे अम्मी जाई, हमहू खानवा वानवा बनवाए दे। जा बनवाए ले, चालू बनवाए। हमहू जात ही भैंस लगावे, नहीं देर होइ गई है, भैंस संझुआ की न लागे। जाई भैया। चली देखा ही नहीं, पापा उठबो ना करते, तनिक लगे खरीदे होते तो सही रहा। इतना दूर खरीदे हैं तो लागत है पापा अबे सोते हैं। चप्पला ना पहने तो इतना ठंडी है। चली देखी नहीं, अम्मी भेजे हैं इतना दूर खरीद। इनके पियरवा तो बहुत मस्त भया है। चली देखी, उठन की नहीं। पापा उठा, पापा उठा जल्दी। उठबो ना करते, लागत है अम्मी रतिये कहीं अलुइया खोद के रख दीन, कहत नहीं कि बहुत लेट उठे, बांध दी तो कुकुर चढ़ा डाले। जाके ये अम्मी बताई दे, तो पापा ना उठा तो हाँ, जाई दे, छुबो न करते। ले पी ले, बहुत जड़ात है। थोड़ा पियो ना, ठंडी लाग जे, बहुत टंकी के पानी है, बहुत ठंडा बाटे। का अम्मी, काहे बोरिवा खोल के आए रहू हू? केथा का बिटिया? अलुइया जौन रतिया खने रहू, पापा उठत उठत नाई ना, हम बोरिया बांध के चली आए, नाई सुअर खाए डालते तो। केस आलू? हम तो आलू ना खोदे रहे। रतिया से उठ के खोदे हा। पापा खोदे होइहैं, हम तो आज देर की उठे ही। पापा खोदे होइहैं, फिर हमका ना पता, पापा उठत उठत नाई ने, सोवत हैं। जगावत रहे, जगबे नाई भएन। जा तू जगावा, हमसे ना जगी, हम जात ही। जात ही, पी ले पनिया, जात ही, जाई खेत देखी। आलू द कहाँ खोद के धइ देहे, यहाँ बान्हे नहीं यहाँ। एमे हमका कौनो बंद कइ देहन, बान्ह के चला गएन, हम कैसे निकरी? अरे हमका कौनो निकार एमे से। करे, अमती, किती, कौन हमका एमे बान्ह देहन? निकार हमका एमे से। आज ही पूरा रात हमार मनसेधुआ अलुइया खोदिस का भैया, सोएन ओएन नाही का, इनके नींद नहीं लाग का ई? इतना हवा बहत रही, आज जड़ाऊ गहुई। बतावा, कौनो जरूरी रहा, सबेर होत खोदवाई लेइत। अब इनका कुछ समझिन ना आए। देखत ह मार कुल खोद डाएन। आज हमका अब खोदउक न होए, खोदे बिना बहुत अलुइया सौखियाबो ना करित। चली फिर जौन अटे उठाए के कह दी, "चला भैया चाय वोय बनाई पी ली।" हमका लागत है सबेरे सोई गेन अलुइया खोदे के बाद। इनका उठ के आवे के रहा, अबे रात भे आलू खोदे रहेन त कहाँ से आवे? कहो उठा, इतनी जून होई गए तोका चाय साय ना पिए के ध्यान है? इतना मेहनत के है आज आलू खोद्या, अब उठ जावा, चला हम चाय ओय बनाई पिया गरम गरम। लागत है इनकी बहुत तेज ठंडी लाग गा, हवा बहत रही, इनका आज आलू खोदे के ना रहन, मुला इनके कुछ समझ में ना आवत। कहो, अरे मोरी माई रे, इनमें तो हइये ना, कहाँ चला गएन? धन्य भगवान, ये कहाँ गएन? अय्या भैया, अलुइये रतिया में खोद के कहाँ चला गएन? हमरे तो समझिन में नहीं आवत है, कतौ गहुई हैं। चलत ही देखे थे। पियरवा हिलत तो है, कानी पियरवा में बैठा होइन। कहो चला आवा, इतना हवा बहत है, तू कितनी देर हुआँ खड़ा रहबे? आवा, चला आवा। का जनी कहाँ बाटेन, इतनी देर से हेरत ही, हम परेशान होइ गए ही। निकर जाऊ ते पियरवा से, का निका मजाक करत है, मजाक करे के तोका समय है, रात जड़ात है बे। चला तब तो सब तो बारा है, चाय साय पिया, कचालू सचालू बनी है, खाए पिए के नहीं, का जनी का एक घंटा बैठा रहत ही। चला आवा जल्दी। ए अंकिता के पापा सुनते, तू तो भैया सुनबे नहीं करते, एक आखर के बोलाए, चला आवा चली घरे, बहुत जड़ात है। आ नहीं तो हम जात ही, हम लखब उखब ना तोका। लागत है यहाँ नाही, हम फालतू इतनी देर से बोलत ही बिना मतलब का। का तो चलब हम घरा न कहूँ, जाई देखी बताई। जाई भैया, हम जात ही घरे, चाहे आवा चाहे जी आवा, 6 महीना लखब ना। दुनिया जड़ात है ठंडी में, वहीं लखती रहबे। एहमे का भर के रखा है? एहमे अलुइया भर के धइ देहे यहाँ का? जात ही घरे, नाहीं देख ले, नाहीं वहीं जौन अटै केउ अइहैं त लिहे जइहैं एक सिकहुला। एमे बान्ह देहे, बान्ह के कतौ चला गा। हाँ? अइया भैया, एमे का करत है? Good morning. पगलान ह का तू? एमे बोरियो में का करता? हम तो कहे एमे आलू भरी है। आलू कहाँ भरी है? आलू हम खनबे नहीं करे, सुअर खन लेइन आलू। अरे मोरी माई रे, सुअर से खनाए देहा सब अलुइया। और का? अब कैसे खाबे अलुइया, कचलुइया तू? एमे हम लुकान रहे हैं। केथा बरे एमे लुकान रहा? हम कहे भैया वो बिगड़बू काबू सब आलू खनवा जाए। जब तू ना रखा पावत रहा है, तो कथा बरे एमे घुसुर के बैठे, बता दे तो हम ना रखाओ। तो रखाओ तो रहे, सोई गए तो का करी? बतावा ले, मारे सत्यानाश कइ देहेन। ये सहूर है इनके। बताओ, हमका एमे के बांधिस है? का जाने के बांधिस है? हम एमे लुकान रहे, केउ बांध दीस हमका। तोका हम बहुत शौकिया नहीं, तोका हम बांधब। यही बरत हम नहीं आए निकर के, एमे बांध दे रहे हैं, कैसे निकरी बतावा? इतना आलू मारे पूरे के मतलब सत्यानाश करवा देहा सुअरी से। सुअरी का अब हम का करी? का करी, का करी कह के? सोई गए तो का निकम्मा खाए ले, तो हम कहे अब हम लुकाई जाई, नहीं तो वहीं बिगड़ जाब घरे। तोका हम सोवे भेजे रहे कि रखावे भेजे रहे का? का सारे ये जागब का हम? तो बता देते न जागब हम। हाँ, तो जानत ना रहू सोई जात है ने। जानत ना रहू सोई जात ही। सब खोदवा देहा, कहाँ खाबे कचालू? एक एक टाठी कचालू लागत है तोका। खाबे उहे कचलुइया बनवा, उहे खाए दुकानिया जाब हम। हाँ, तो का करी अब खाए लेहिन तो? का करी अब खाए लेहिन तो? जलाओ कुदार, जौन होए चलते हेर ले। का हेर लेबे घंटा, अब हमें कुछ ना मिली। मिले, जौन हेर लेबे। होए, हेर लेबे, जा। तो तू हमका बुलाए होता सुअरिया आइन तो? सुअरिया ना आइन तो हम का जानता ही? जब जागे तब देखे खाए चली गए रही। घुसुर के हमें बैठे बाटे न, सोचत हाँ बच जाब। अब पिया चाय, तोका पियाऊ, बहुत चाय मिठात है। चाय कचालू तोका सबेर होत चाही, अब चाही लेहा। मारे, ए भगवान, हमारे मारे नाश कइ देहेन सब, अब का होई? जा, जौन के है नीक के है, जा। मारे सब सत्यानाश कइ देहा। दे दे हमका पैसा, जाई हम ठेकवा से लौटाई, तो खोदी अलुइया। तोका दाता लूटो, इतने नीक काम के है, अबे पैसा दे देबे हम। दे दे पैसवा, पैसो दे दे। पागल कतौ के। पैसो दे दे, खा ली जौन में होए। चाहे खाना, चाहे जी खाना, हम जात ही घरे, तोहार खाना पीना सब बंद। नहीं, पैसो दे दे तो। पैसा ना दे। काज नहीं कुछ मिले थोड़ बहुत। पैसा ना दे, हम जात ही घरे। नहीं, पैसो दे दे। नहीं, हम एको कुछ ना दे पाउब तो। नहीं, दे दे पैसा। दिमाग मारे हमार खराब कर दे। हम तो कहे कि पूरा अलुइया खोद लेहा तू, पूरा खोदवा दे हमारे। तो का करी, अब सोई गए तो। तो कहाँ पैसा लेके जात हा? जाती दारू पिए, दारू पी के आई तो एका खोदी, जौन में हो निकाली, एक आध बोरी मिले। चाहे मिले, चाहे जाए सरगाई, अब हम आलू के डाँड़े जाबे न करब, समझे कि नहीं? पैसा कौड़ी कुछ न देब हम। नहीं, पैसा कहाँ से दे तोका हम पैसा लाई के? नहीं दे। नाश तो मारे कइ देहा। पैसा दे दे तो हम जौन ते खानी। लाओ। जात ही घरे। लाओ, पैसा दे दे तो। हम देब ना कहत ही पैसा, जानत ह कि नहीं, दिमाग हमार जिन खराब कर दे। हम पैसा न देब। जौन नीक सहूर है, बड़ा नीक सहूर है तो है ना, दे देब। नहीं। हाँ। अरे हमारे हमें सांस फूले लाग, बांध देन हमका, हमारा सांस फूल दिया है। तू जात नहीं कि हमका गुड़ लेता हुआ एक भेली, अब एक लोटा पानी लेता हुआ, पहले पी ली तब बताई। दाता लूटू गुड़ पानी पीबे, फोड़ दे भाई खोपड़ी के तो चला जाए घरे उठ के, का जान ले। हाँ। जाते हम भाग जाए घरे। अब कौनो चीज तोका मिले ना। अबकी हमार पियरा बढ़िया बाटे, गोरू ओरू कौनो नहीं चरे हैं, अबकी बढ़िया पियरा मिले। दीदी, हियाँ का करे बैठी है? चलती है घरे। हम तो आपे पियरा देखे, हमार पियरा खेती बहुत बढ़िया है। सुनत ना आया का दीदी? चला आवा, चली घरे। जाई देखी तो बोलती नहीं है। ए दीदी, का भा दीदी? का भा दीदी, सुनत ना आया, चला घरे। अरे बहिनी, हमार सब अलुइया, अरे बहिनी, सब अलुइया हमार खाए डाई, हमार सब अलुइया खाए डाई सुअरिया। का करबू बहिनी, अब खाई डायन, यह जिन रोवा। अब बहिनी, हम कैसे कचलुइया खाबै? जाए दे, मनई रही है तो फिर कचा। चुप रहा बहिनी, चुप रहा। अब बहिनी मोरवा, हम कैसे हमरे अलुइया के पपड़वा बने? सब बाजारी से मिले बहिनी। चिप्सिया कैसे बने? हमार गदेलवन बहुत खात ही बहिनी। अरे सब पैसवा रहे, सब बजरिया माए। हमार जान ला, ऐसे दिमाग खराब होइ गया। सबेरे से हम तो कहे खोदे बाटे नो, बतावा, सुअर से सब खोदवाए देहन। नाही, हम तो आपे पियरवा देखे आए रहे, हमार पियरवा ठीक ही है, नाही आया है हमरे कहे। अब बहिनी, कैसे हमरे कचालू बने, कैसे पापड़ बने, हमार तो दिमकवै नाही काम करता है। शांत रहा जानू बहिनी, ओ जिन सब मिले, मनई रहिहैं, पैसा रहे तो बहुत आए। पता नहीं कैसे नहीं आए दीदी, आलू के इनका उहे ना आया है, इनका चिप्सी और पपड़े के ज्यादा लागी है। जाए दे, हमका का करे के, हम तो अपने मन में कहत है, उनसे थोड़ी कहत है। का बहिनी, कुछ कहत यह का? नाही, कुछ नहीं कही। इहे हमहू के बड़ा दुख होत बाटे कि तोहार अलुइया सब नाश कइके चली गई। उनका बहिनी दाता लूटू का हम कहे अलुइया रखाया, कह देते न हम रखाए ना पाउब, तो हम खुद आइत रखा। तो सुअरिया खोद ले आ बहिनी, चलबू ना घरा? का चली बहिनी, हमार घरे ना जाए के मन कहत है। हाँ, तो फिर यहीं खोदबू? अब कैसे बने पापड़, अरे मोरे बहिनी, बतावा हम कैसे खाबै कचलुआ मोरी बहिनी। जिन कारण कढ़ावा दीदी। हमार दिमकवा नाही काम करत बाटे बहिनी। चुप रहा, चुप रहा। जान ले हमार लड़किया पूरा साल भर लखिहैं, हम का करी अब? चला बाजार से मंगा लिहू, 1 कुंतल खइहैं, चिप्स पापड़ सब बनाए दी। का कारण कढ़ाए है दीदी? जैसे मनई मर गया है तोहरे ऐस रोवत यह। अरे बहिनी, हमका अलुइया से ज्यादा प्यार है, मनइयन से ज्यादा हम अलुइया प्यार करी थे, जान ले हमका बहुत कचालू लागत है। अरे पैसवा रहे तो बहुत अलुइया है, तू तो कारण कढ़ाई ले यहाँ ऐसे कि जैसे केहू मर गया बा तोहरे। अरे अब आपै खोदे होतन जनबै करतू, अब हमारे खोदे यहाँ का जनबू। तो फिर चला घरे, नहीं जात ही। जा फिर। जात ही हम, तू ही रोवा। आलू खोद ले है तो रोवत यहाँ। जात ही हम, भले खोद लिहिस इनके आलू। अगले साल हम आलू ना लगाए रहे, ऐसे तख्ता में भूंजाए, भर भर तख्ता। सब गदेला के अपने दइ दे, हमरे गदेला के नाही छिरकत रही। ठीक भवा खोद ले, धरे मूड़े हाथ धइ के रोवे। कारण कढ़ाई लेहे बाटिन, जात ही हम घरे। जाई घरे, अब का करी, जाई खोबई करे, दाता लूटू सब खियाई देहन, न हो खोद लेई का लुइया सोचत ही, फिर से के जान एकाठी मिलबई करे, मुला एकाठी न मुँहे का न पेटे का, जात ही घरे, चाय कटवावे, जे भी आई के बा, जौन कहेन निक कहेन।